ए साहब, देखा, हमरे पल्ले किस्त का पैसा ना बा, ये हमार पतोहिया लेके जाता है ना। हाँ, ठीक है, मैं दूसरे को भेज दूंगा, चलो मेरे साथ में, ऐसा नहीं चलेगा। तो एकदम दिमाग तोहरो पगला गलो का? ए पतोहू, पतोहू हो। का भैया? अरे तनी खाना देतू, खेते से आवत हई हम। अबहिले खाना रखल रहला, खाना कुल खतम हो गल ह। अरे हम तो खइबा ना करी, कैसे खतम होइ गया? काहे अइला हा? खा गए लइका बच्चा कुल। अरे तोरे के थोड़े न कहिए मोटलारी लगा के घर में बैठक बा, हम तो काम करत हई हैं। जा तू हमके लिए खाना लेके आवा, ज्यादा मत बतियावा। खाना, खाना ना हो ना, जाती सुत्ता, ठीक है? अरे, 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 कैसा मेहरारू है ये, आ? हम खइबा ना करी तब से खाना ओराई गो, आ? तो तोके समय से आवे के, लइका बच्चा जनता खा जाई, हैं? लइका बच्चा हुआ तो तोके ढेर के खाना नहीं बनावा के? का होई ढेर के बना के, हो दिन जाई? तू जा, हमरे लिए खाना बना के लेके आवा, जा पहले जा। खाना ना हम बनाई ना, जाती सुत्ता, हमरो देह पिराता, मूड़ पिराता, देखाता बहुत। अरे, ये देखा, ये काम हम करी, मूड़ एकर पिला ले। अरे राम हो राम, ये दिन देखा बजे छोड़ले हुआ का? जा बुढ़ऊ, हम जा सुत्ता बैठा हुआ ना, जाती सुत्ता, हटा। अरे, ये देखा रे। देख पतोहू, अगर तोहने ऐसे ही करबी न, तो हम अपन दूसर बियाह कर ले। अरे जा ता बुढ़ऊ, तो के पूछी, बुढ़ऊ के जैसन बियाह करे। अच्छा। अरे जा, जा। एक बीघा बेकब ना, एक लेके आइब ला। अरे, तो रही पकल का मोछिया बढ़िया बोल। आ जो तब हमरे बात के विश्वास ना करे सही से। जा। पूनम, अपना धंधा बहुत डाउन चल रहा है। अरे राम राम भैया। राम राम हो दादा, तू का करे आल है? अरे हमके लोन चाहत रहल। कितने हजार का लोन चाही? अरे लोन चाहत रहल 1 लाख। 1 लाख का? मिल जाई तोहे। अच्छा, कहिया मिली? अरे जब चाहबा, अपन पूरा डॉक्यूमेंट्स लेके आवा, मिल जाई लोन। लेकिन हमके लोन ना चाहत रहल, लोन पर मेहरारू चाहत रहल। का चाहता? मेहरारू। लोन पे मेहरारू बुढ़ाई दा, ई जवानन के लिए स्कीम है, बुढ़वन के लिए स्कीम ना है। अरे का बताई साहब, पहले हमार बतिया समझा। सुना पहले हमार बात, हमने लोन देवल जाला, लोन लेवल जाला। अब मेहरारू चाहत हव, त तोहे लोन देवे, फिर पैसा देवे के पड़ी, हर महीने किस्त तू भरबे, बोला। अरे साहब, हम भर देब ला, लेकिन हमके मेहरारू, हमार जौन पतोह है ना, हमके खाना पीना ना दे साहब। उ कुल त ठीक है, 15,000 रुपया महीने किस्त भर पाओगे? अरे साहब, हम खेत गिरवी रख के भर लेब ला। याद रख लो बहुत अच्छे तरीके से, ठीक है? अरे साहब, हम तो गो पद्धति हमके दे जा तनी एक के। देखो, सब लेडीज तो चली गई है, बस हमारे पास एक बची है और हर महीने का 15,000 रुपये आपको देना पड़ेगा, ठीक है? ठीक है साहब। आज से तुम्हारा किस्त चालू हो गया, ठीक है? ठीक है साहब। अब लेके जा सकते हो, ठीक है? इनके साथ रहना, कोई दिक्कत परेशानी हो तुरंत ऑफिस में फोन करना, ठीक है? और सुन लो बुढ़ऊ, 1 तारीख को मुझे पैसा चाहिए ही चाहिए, कुछ भी हो जाए, 1 तारीख को पेमेंट होना चाहिए। एक महीना में अगर थोड़ा भी आगे पीछे गए तो समझ लो तुम्हारा घर का छत भी उजड़वा देंगे। नहीं साहब, कैसन कौनो बात ना होई। ठीक है। एकदम टाइम टाइम पे एकदम किस्त जमा होई। ठीक है, नई किस्त जमा करोगे तो हम लोगों को आता भी है जमा कराने। ठीक है साहब, भेजा है हमारे जंगवा। ठीक है पूनम जी, इनके साथ जाइए, ठीक है? आप भी सर जी ना, उम्र नहीं देखते हैं, बूढ़े बूढ़े के साथ, जिसके साथ मन कहेगा उसी साथ लगा देते हैं। क्या करें, अपना धंधा है ना थोड़ा। अरे तो ऐसा धंधा बूढ़े के साथ लगा देंगे? कुछ करना नहीं है, इनके साथ रहना है, घर का काम धाम देखना है और कुछ नहीं वहाँ है। उसकी बहू सुन नहीं रहे हैं, उसकी बहू बहुत खड़ूस है। खड़ूस है तो तुम कौन उससे कम हो? तुम भी अपना दिखा देना अंदर का पावर। हाँ तो ठीक है, बाद में कहिएगा मत। अरे हम कुछ नहीं बोलेंगे, तुमको हमारे तरफ छूट है, ठीक है बुढ़ऊ, लेके जाओ। ठीक है, चला। हाँ, लेकिन कोई तकलीफ मत देना हमारे वर्कर को। नहीं साहब, साहब कसम खा के कहत हई, कौनो तकलीफ न दे। एडजस्ट करो थोड़ा। एडजस्ट क्या करें, उसका घुसट लग रहा है बुढ़वा। कैसे हंस रहा है, देख नहीं रहे हैं? जाओ, 1-2 महीने की बात है, ठीक है? 15,000 महीना देगा ये हर आदमी। मुस्की देखिए, कैसे मुस्कुरा रहा है, देखिए, कैसे मुस्कुरा रहा है। देखिए, इसका चेहरा देखिए। हाँ, बात तो है। ठीक है, जाइए, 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 आपको कोई किसी चीज का तकलीफ नहीं हुई है। देखो, कोई तकलीफ नहीं आना चाहिए, याद रख लेना। नहीं साहब, कौनो तकलीफ न हुई। ठीक है, ठीक है, लेके जाओ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? इतना टाइम से आप चल रहे हैं, थोड़ा जल्दी चलिए ना। अरे रुक जा, चुप तो, तनी से हमार पतो, ए पतोहिया। का बुढ़ऊ? अरे तनी पैसन करे बदे लेके आ। ई का बुढ़ऊ? अरे हम तोसे कहले रहली ना, हम दूसरा बियाह कइके लेके आइब ना। झूठ बोला ला का? का? तू के हो बहिनी? इस बुढ़े की बीवी हूँ मैं। ये बुढ़वा के कैसे पसंद कर लेलू? अरे चुप रे। अरे बुढ़वा के देखत पाऊ कैसन हा? जबान संभाल के बात करते हैं। ये जाके हमारे यहाँ बोल रहे थे कि ये मुझे खाना नहीं मिलता है, ये नहीं मिलता है, वो नहीं मिलता है। तो तू चल देलू? हाँ। कैसन बाऊ बहिनी, इतनी सुंदर, इतनी बढ़िया बाऊ। अरे लेके अउतू वो तनी पछे। चुप रहा बुढ़ऊ, नहीं तो के हम परछन मारत बाई। चलो वो चूल्हिया में डाल के ना भूज दे। चला अंदर, चला हो, चला, छोड़ दे। ए बुढ़ऊ, अंदर काहे जाबा हो? अरे काहे ले? काहे जाबा? काहे जा, जाबा? और लेके जा। केकर घरवा जो है का? तब का हमार ह? काम अरे हाथ उठा के आली का? पहले आजा, पहले आजा, जा, हटा बुढ़ऊ। तू बहिनी, काहे इनके चक्कर में पड़ गेलू बुढ़ऊ के यार? देखा पहले कम से कम बुढ़ऊ के देखला, मोछ ओछ देखला। देखा संभरत बायन देखला। ए, तू कैसे इनके पसंद हो गइलू, हमरे ना समझ में आता है। देखा पतोहू, तू हमार मेहरारू बिगाड़त हऊ। अरे हम बिगाड़ ना, पहले देखा वो कितनी उम्र है, तू बुढ़ऊ, तू तो सठिया गल है एकदम से है। जब खाना पीना मांगत रहे तो ना देते रहलू है। तो तू 12 बजे अइबा तो के खाना पीना मिली? तब का? तो खाना बनावे आलू, खाना बनावे आलू? देखा तू दादा, हमसे जबान मत लड़ावा मत, समझे तू क्या ही? चला हटा हमरे रास्ते से, हमें मेहरारू के घर में जाए दे। का बहिनी? चला हो, जंगल में चला, हटा पहले हमें। काहे ना, हम ना हटब। काहे ना हटबू? काहे हटी? तब कहाँ लेके जा? चला, जा, चले। तुझे जहाँ से लेके वहीं लेके जा, पूछा ये? हम पिछवाले वाले घर में जाओ जाके। हाँ, जाओ रे, पिछवाले वाले घर में रहा, पहले मुझे घर में जाने दो, बहुत तेज धूप लग रहा है, उसके बाद में आप झगड़ा कर लेना बुढ़वा से, ठीक है? ठीक है, घुस जा, बाकी समझा कि बुढ़ऊ कैसे तू चली आई। अरे चले, हटा, हमें चल। हाँ, ठीक है, चला। बतावा हो बहिनी, बुढ़ऊ एकदम सठिया आई गेल हन का एकदम से ता घर में। गांव तो यही है, नाम गुड्डू, गुड्डू राज। घर भी यही है क्या? कोई है घर में? गुड्डू घर यही है? हाँ भैया, के है या तू? गुड्डू जी कहाँ हैं? उ बुढ़ऊ गयल है। हाँ, हाँ, वही जो लाठी लेके चलते हैं। बुढ़ऊ, हाँ, गयल खेते। का, के है भैया तू? अरे, वो महीने का किस्त नहीं जमा किए हैं। खेतों की यार, ई त ना, कौने चीज किस्तवा लेले हैं, का चीज पे? आपको पता नहीं है? उनको बुलाओ, उनको बुलाओ। एक महीना हो गया, अभी तक पैसा नहीं भेजे हैं वो। अरे भैया, तो का लेहले रहन के तू किस्त आने आ गिला? इतना धूप लग रहा है, ठीक है, जल्दी से बुलाओ उनको, टाइम नहीं हमारे पास। अरे तो बतइबा तब ना। बुलाओ, बुलाओ। ठीक, अब जाई बुढ़ऊ के लगे जाई, पता लगाई बुढ़ऊ कहाँ है। किस्त लेने के ले लेते हैं और भरने के टाइम पे पता नहीं है। ए बुढ़ऊ, हई देखा के आला, किस्त कैसन, किस्त का लेले है? अरे नमस्ते दादाजी। अरे क्या हुआ भैया? भूल गए क्या? अरे भैया, आज 5 तारीख हो गया। ना चिन्हत है? मेहररुआ अपन कहाँ से लियाल है? अच्छा, अरे राम राम साहेब, राम राम। राम राम। सोची कि बुढ़ऊ का मेहरारू, तू किस्त में बुढ़ऊ लेले रहला, मेहरारू मंगाए रहला। आपके ना पता होगा? अरे नाही भैया, बुढ़ऊ बतावा किस्त पे मेहरारू, तब कहत ही बुढ़ऊ कहत मेहरारू। मेहरारू का ईएमआई नहीं भर पा रहे हैं। तो ना बुढ़ऊ कहत हम खेत बेच के मेहरारू लियाल है। वो किधर है जो किस्त लिए हो? भैया, बुढ़वा एकदम पूरा नाक कटवा दे रहे। घर में काम करत हैं कि यहाँ रही हैं? तो पैसा क्यों नहीं जमा कर रहे हो? ऐसे काम चलेगा? अगले महीने हम टनाटन जमा कर देवला। कितने दिन से देख रहा हूँ तुम्हारा टनाटन। अरे साहब, बस एक बार ऐसे ही मौका दे रहा। आ गए? अरे पूनम, कैसी हो तुम? अरे मैं कैसी रहूंगी, इधर उसकी बहू और वहाँ बुढ़ा साला, दोनों मेरा माथा एकदम चाट जा रहे हैं। ए बुढ़ा, टाइम से किस्त जमा कर, और ये तुम्हारे पास नहीं रहेगी, एक महीने का पेमेंट कर, चल। का बुढ़ऊ? अब कहाँ से लेके? साहब, पैसा कौड़ी तो ना बा हमें लगे। अरे। मेहरारू रखने का शौक है, पैसा कौन जमा करेगा? मैं पहले ही बोली थी आपसे कि बुढ़े के साथ मत भेजिए मुझे, मत भेजिए। तब तो साहब, हम 5 बीघा में से 1 बीघा बेच के पैसा देब, लेकिन हम्मा जौन कि मेहरारू चाही, खाना केहू ना देत हो। एक दिन बुढ़वा के कदली खाना ओरा गल, वही को जैसे लगता गल। अगर वो पैसा नहीं भर पा रहे तो आप पैसा भरोगी। हम कितना कर भरे? तू हमसे पूछले रहला, हमसे लिखवले रहला? क्यों पूछे? काहे ना तू बुढ़ऊ गई, उठा के ले जा बुढ़वा के, ठीक है? हमसे पूछले रहला कि हमरे घरे आल रहला। आज अगर ये सब कुछ नहीं। अगर आज ये बुढ़ऊ न देले होता तो तू अउता ना हमरे दुआरे, अगर दे देले होता तो। देखिए, आपका जो खेत है ना, वो जब्त हो जाएगा। कैसे जब्त हो जाए? 1 बीघा खेत आपका जब्त होगा, नहीं तो इनसे बोलो जल्दी किस्त जमा करें। का बुढ़ऊ? साहब, देखा, हमारे पल्ले किस्त का पैसा ना बा, ये हमार पतोहिया लेके जाता है ना। हाँ, ठीक है, मैं दूसरे को भेज दूंगा, चलो मेरे साथ में, ऐसा नहीं चलेगा। तो एकदम दिमाग तोरो पगला गलो का? अरे, हम लोग कुछ नहीं जानते। क्यों पूनम, इनको साथ में लेके चलो। या कैला? लेके चलो, या तो बुढ़े को पल भर तोड़ दो साले को। नहीं, तोड़ने से पैसा नहीं आएगा, ये रहेगी, इसको कहीं और किस्त पे दे देंगे, पैसा आ जाएगा अपना। ई है तू करला? हाँ? ए, तुम लोग आपस में मत करो। बुढ़ऊ के ले जा, काहे हम नहीं, नहीं, नहीं। अरे, अरे, बुढ़ऊ। बाप का कर्जा बेटा ही भरता है। चलो, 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 चलो। ए, चलो। आज ना बताई। चलो। हाँ, तू ले जा, तू बहिनी है। अपने ससुर का पैसा तुम जमा करो। चलो, चलो। आज इनके हम बताई। चलो, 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 चलो। सही में आज हम निकल गाड़ी बुलाओ, गाड़ी बुलाओ। चलो, इसको बैठाओ। सठिया गए हम। आ, तू हो लोग तो परेशान के ना होता, का पकड़ घींचा उठाया? हाँ? आराम से ना ले चल सकता? घींच घींच के ले जाता तो हाँ, तो तुम्हारा ससुर जो है कि लेके गया था हमारे लेडीज को। तू हमसे पूछले रहला? हाँ, तो तुमको पूछना चाहिए था ना ससुर से। तो पूछले बहिनी, तो हम बोलू। तुम बात करो। अच्छा, तू कुछ बोलू? मैं काहे बोलूँ? तुमको बोलना चाहिए था ना बहिनी, तू काहे आइलू, का करे आइलू, पूछली कि ना पूछली? दोबारा पूछी थी मुझसे? मैं जिस दिन आई थी बस उसी दिन पूछी थी। उसके बाद जब तू कोनो जवाबे ना दो तो हम का पूछी? बस लड़ने में व्यस्त हो बुढ़वा से, तो मैं क्या करूँ? तो बताना चाहिए। हेलो। हाँ, तो मेरे साथ चलो, एक हाँ, तुम गाड़ी लेके आओ, एक लेडीज और भी है साथ में, उसको भी लेके चलना है। बुढ़वा एकदम इज्जत धोई दे। चलो पूनम, इसका हाथ पकड़ो। चलो। नहीं पकड़ेंगे, बिना पकड़े चलो। हाँ, चलो। हमें पकड़, हमें पकड़ मत, हमार हाथ छिरवा लगे।